ये इसी धन्नू से जा रहे हैं भाई, बस हम अउते ही मिले खरती। मिलित बाटे स्टूडियो पे, और फिर देखाइत है, मुलाकात कराइत है। ये देखिए, गाड़ी खड़ी हुई है और हम आ गए हैं, चलते हैं, देखते हैं। चलो देखिए। क्या हाल है सर? एकदम बढ़िया। और बताइए, एकदम मस्त। कब आए हैं? यहाँ तो अभी भी आए हैं, पर मुंबई से कल घर आए हैं। कल आए हैं, और वैसे कितने दिन हो गया है? वैसे तो कई साल हो गया है? 25 साल। 25 साल तरी गए तोहार दर्शन पाई के। मोहान हो, देवेंद्र ना हो, हरदम अपसिया कपसिया लगाए हो। हैं? अब देखो देवेंद्र भाई, हरदम अपसिया कपसिया कपसिया करत हैं। अरे तो हमने तो भुलाए गए हैं, बताओ। ये बात सही बात है। अरे याद हो तो यहीं सामने में बैठा हो तो ही ना हो देवेंद्र भाई, देवेंद्र। ये कहाँ, ए ओए। वर्डवा बताओ ना, खाली निन्नी। जा भैया, निन्नी कह के देखो। जाबे गइबे तो पहले सोच लगता है। अरे बैठाओ तो उठावत हैं। 4 महीने में आए, गटई उटई साफ होए दियो। निन्नी, निक्की। अच्छा, निक्की समझ में आवत है, निक्की ना वो रखा होते तो निन्नी ना यार, हम पहली बार निन्नी सुनत है भाई। निक्की बा कि निन्नी बा? और निन्नी तो कहते है, हाँ, निन्नी तो कही। निक्की ना हो। अच्छा, तो पहली बार लागत है निन्नी? हाँ। निन्नी ना? निक्की उक्की तो सुनात है। निक्की सुने है, नैनी सुने है। नैनी, नैनी मछरी। नहीं, नैनी नाम सुने है। नित्या सुने है। और निन्निया वाला नया नाम बा। पूछ ले भाई, पूछ ले, निन्नी वाला नया नाम है। करे वही है। निन्नी ये कहा था। और हमारे देवेंद्र भाई चल रहे हैं, अभी बर्थडे सॉन्ग गाएंगे इसी गाने को। और अउते भर म इनका उद्घाटन हो जात बा। गटई उटई साफ करत हैं, खांसत वांसत। मेरी उससे ही लड़ाई खत्म नहीं हो रही। वाह, वाह, वाह। गया अंदर खोपचे में, अपने गुफा में गया। कुछ गन्नात बा शेर को, बदबू कर रहा। अब यह स्टूडियो झक्कास बनी है बहुत जल्दी। चल भाई। खुशी के ठिकानवा, ये ना भाई? बाबू निन्नी जेकर बाटे शुभ नमवा। गाना गाए हो? आइन गाना गाए। चलो देखी तक का करत है। ऑप्शनल रहा, तो छोड़ देता हूँ। वो बिना ओकरे कुछ होता नहीं है। अरे, सामने रखत है। कितना फॉलोअर है? कलिया गौतमो से कहन, ई अमन वाली मोबाइलिया जौन बा, बहुत पुरान होइ गए बा, और छुआई दे, कहूँ जरि जाए, साट होइ जाए, हैं? और तोहूँ खुश होबे, हमहूँ खुश होबे, बिहने भरे कुछ 2 दिन बाद लइ ले मोबाइल नया। ये इन्हें देखा, इतना पैसा 4 दिन बाद लेबो मोबाइल के बिना नाहीं काम चले, इसे कहें। तब से कबा कहिस, कहि दियो भैया, हमहूँ खुश होइ जाब, बहुत खुश होइ जाब। पता नहीं कैसे फोन लगा, इस सारे को सिंतुआ से लगा। हाँ भैया। तो अब चलत ही हम घरे, बहुत देर होइ गई मिलान मिलान, ठीक बा। गाना वाना गाइन है, और शाम होइ गए बाटे, रात ना भवा, शाम भवा। अभी यारी फिर भिड़ा हैं अंदर, गाना गा रहे हैं और हम अब जा रहे हैं भैया। का देखो हमार डिंग डोंग डिंग गड्डी खड़ी है, ठीक है भैया। चप्पल ही हुआ है, यह बाटे हमार चप्पल, वही करिक्का वाला हमार चप्पल हुआ है। हाँ, हम चप्पल पहिन लिहन। या ये इनके सब बैठा हैं, वहाँ हाथ हिलावत हैं। देवेंद्र का ई हुआ है, ये वाला देवेंद्र का हुआ है, ये वाला उनका हुआ है। हमन का वहाँ चप्पल रखा बाटे। और दिखाई थे अभी कैमरा या खुला रहा, वीडियो वीडियो बनाए बाकायदा पूरा। यारी टायर वायर रखे हैं, या बाल्टी बा, जब नहा तो है गौतम, तुझसे कहत ना रहे, मोबाइल कैसी तैसी कहि दे। कहि दे होते तो बहुत नीक रहा। करे ना यार, इनसे पूछो। कहि दे हो। फुल खराब हो गया यार। बहुत अच्छा। तब वो चलत तो अजूर पर उतने गुस्सा लागत बा तोरे ऊपर। नेटवर्क ही गायब है। तो नेटवर्क तो है, अब हमका फूंके कहे रहन, तब तू नेटवर्क गायब करे हो। दिल में केहू और रहे ता।